ढेर दिन होइगा, हमार बिटियवा ना अबकी आई। ऐसे ही गर्मी छुट्टी चलत बाटे, सबके गेदहरे अपने अपने नानी खिया घूमे टहरे आए हैं। अबकी हमार गेदहरवा ना आए, कहियो फोनवा ना किहिस हमार बहिनी। माई, ए माई। का बा भैया? ए माई, दीदी फोन किहे रही, कहत रही आज अवइया बा। फुराई भैया, हमार बिटियवा आज आए? हाँ माई, कलिहाँ दीदी फोन कइके कहत रहिन ही, गेदहरन के छुट्टी भई बा, अब आई घूम टहर जाए, ना बहरी स्कूल खुल जाए लड़कन का, तब आवई को ना पाऊ। अरे भैया, हम तो कहिए से अगोरत हई, चलो अउते लड़के घूम टहर जाते, बगिया में आम साम फरा बा, आम वाम खाई लेते। दुनिया के गेदहरे आम खाए खाए अकच्छ होई जात है, अपने घर के गेदहरे खाइन का नाई पावत है। नाही माई, आज कहत रही दीदी आवे का, आज की जान आए जाए। चला भले बा भैया, चली आवे घूम टहर जाए, ढेर दिन से हमार मनव नाई लागत रहा, आई जइहें तिनची जीवान होई जाए। अच्छा माई, हम चलत हई कामे पे, और कुछ लावे क होए बताओ, लेहे आउब संझवा का आउब तो। अरे भैया, हम काव बताई, काव लावे क बा काव ना, दुलहिनिया से पूछ ही लिया, कुछ घटा बढ़ा हुआ तो बताई दिए, लेहे आया। हाँ, मने दीदी आवत यहाँ तो कुछ सर सामान लाए आई अपन, कुछ बढ़िया बढ़िया बनाए खवाए दइहें दीदी का। हाँ भैया, लिहे आया, फिर बेसन लिहे आया, सूजी लिहे आया, मैदा लिहे आया, अपन लिहे आया यह कुल। मन कहे तो पनीर लिहे आया, संझवा के पनीर की सब्जी, पूड़ी उड़ी बनाई लइहें, छानी लइहें, खाई लइहें गेदहरे। ठीक बा माई, लिहे आउब। दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का बा अम्मा? ए दुलहिन, आज तोहार दीदी आवती हैं। अच्छा, बड़की दीदी आवत हैं? हाँ, गेदहरन का छुट्टी भई बा, आवत यहाँ 10-12 रोज रहिहैं। चला बढ़िया बा अम्मा, ढेर दिन से घर सून भा रहा, चार ठू गेदहरा आई हैं, तिनची चहल पहल होई जाए। हाँ, तो हम ही कहत हई ना कि लड़का आवत हैं, जा कुछ बनाई लिया नीक नियवर, अइहें तो अब्बे काव खइहें गेदहरा। ठीक बा अम्मा, चलत हई बनाई लेबै। काव बनाई? अरे, अब यह पकौड़ी अकौड़ी छान लिया, बनाई दिया कढ़ी वढ़ी, दूध हुए तो खीरिया बनाई दिया। हाँ अम्मा, दूधवा तो हइये बाटे, अबही ठीक ना धरे है, ले जाई फिर खीरिया बनाई ली। हाँ, जा बनाई लिया, माठा हुए तो रायता बनाई दिया, तिनची गर्मी के दिन हुए ठंडा ही रहे। मठवा तो हइये बा अम्मा, सबेरवा मारे ना रही हूँ। हाँ तो जा छनिया पर से एक ठो लौकी तूरी ला, अब बढ़िया मस्त ठंडा ठंडा रायता बनाई डराओ, रायता बनाई दे, खीर बनाई दे, और पकौड़ी छानी दे, और दोपहरे दाल भात चोखा बनाई दिहु। ठीक बा अम्मा, चलत हई बनाई लिया। आज हमार गेदहरा आई जइहें, हमार घर भरी जाए। आई हाँ बहिनी, लड़िकन बच्चन से तो घर नीक लागत है। हमरे आँखी कई पुतरिया मोरी बिटियवा अइहै नाय। हाँ? मोरी बिटियवा अइहै नाय, मोरी बिटियवा अइहै नाय। हमरी आँखी कई पुतरिया मोरी बिटियवा अइहै नाय। जबले हमार बहिनी रहत रही, तबले हमरे घर में एकदम रौनक ही रहती रही। चली गई, घरे उदास होइगा। बड़ी देर होई गई, अबहीं हमार बहिनी आई नाय। अउती नहीं होइहैं। संझा तो होई ना चानी बाटे। 4 बजे वाले बसस की जान उतरी हुए। सड़किया से आम तो 5 मिनट लागिन जाए। देखा गेदहरवा आए गए अपने नानी खिया। वाह, देखा तोहर नानी बैठी हैं। अब नानी खिया आए गए है, अब 10-15 दिन रहा जाए तब चला जाए। हाँ मम्मी, और हाँ, अपने छोटके मामा से, छोटकी मामी से पैसा मांग लियावा किहा सब जनी। हाँ मम्मी, हमहू मांगब। अब अपने बड़की मामी खिया चला जाए, वनहू से पैसा मांग लिहा। हाँ, अपने मामा से मांग लिहा। अब अपने नानी से कहि दिहा कि हमरे चप्पल नाई न, हमरे ताई चप्पल खरीद दिया नानी। हमहू चप्पल लिया मम्मी, हम नानी से कहि दिया, हमरी ताई पिपिहली वाला चप्पल लाई दिए, दौने पी पी बाजाए। हाँ, मांग लिहा, नानी बहुत पैसा धरे बा। हाँ, कोहली में भर भर धरे बा गाड़ी गाड़ी, जौने निकाल लिए ना सरी जाए वही में। ए मम्मी, हम तो कहि दिया नानी से, नानी हमरी ताई फराक लाई दिया। हाँ, हाँ, मांग लिहो, नानी से मांग लिहो और मामी से मांग लिहो। और मामी न दइहैं ना, अपने मामा से कहि दिहो, कहि दिहो मामा हो, अबकी हमरी ताई दुई जोड़ी कपड़ा खरीदा। ए मम्मी, हमहू दुई जोड़ी कपड़ा लियब, एक ठो बड़की मामी थे, एक ठो छोटकी मामी थे। बहुत तलाक है, दुई जोड़ी कपड़ा लेइहैं। तू दुई जोड़ी कपड़ा लियबा तो हम तीन जोड़ी लियबे, एक ठो बड़की मामी थे लियबे, एक ठो छोटकी मामी थे, और एक ठो नानी थे। राम धे बहिनी, हम तो जनते नाहीं रहन हमार लड़िकवा एतना चालाक निकरिहैं। जेतना चतुर हम हई, वसे ज्यादा चतुर हमार गेदहरवा हैं। कहे के जरूरत है न परे बहिनी, एन्हन अपने कुल हैंडल कइ लेइहैं। चली बहिनी, 6 महीने के बाद आए हई नैहरे, खूब जम के रही, पूड़ी पकौड़ी खाई, ओकरे बाद ढोए के लइके जाई। माई, हे माई! अरे आई गई बहिनी। हाँ माई, आई गए। अरे हमार चुन्नू मुन्नू चुग्गू मुग्गू लल्ला लोग आई गए। आवा हमार नाती लोग, आवा, आवा। आ जा, आ जा, आ जा, आ जा। आ जा हमार टकलू बाबू, आ जा। नानी प्रणाम। प्रणाम बहिनी प्रणाम। खुश रहा हमार नातिन, खुश रहा। का रे बहिनी, ई कोइली त दिन का दिन करिए हुआ त जाती बाटे। नन्हैया त तिनची उज्जरौ रही, ई त जसस बढ़त बा वसस कोइली हुआ चली जाती बा। अरे अम्मा का करी, ये सैती इतना जोर घाम हुआ था, देखती नहीं यहाँ, अब वही घामे घामे दौरा करत बगिया बगिया। केतना मिनहा करित घामे में ना जाए आम बीने, लेकिन सारी दुपहरिया उहै आम बीना करत है। अरे बहिनी, अपने बगिया में तो दुनिया न आम फरा बा, सब पाकत बा, दूसरे के गेदहरा खात है। यही मारे कहत यहन है कि जैसे छुट्टी होए तैसे चली आवा करा लड़िकन का लइके। अरे माई, काव करी, सोचत रहन चली जउबे, लेकिन जौन एक जने यहाँ उछिनी गाड़ू हैं, उनका के बनावत खवावत? अब बेरनी वेरनी डारे के रहा, उहो झमेला रहा, तो हम कहन लाओ बेरन वेरन डरवाई दी तब जाई। चला बहिनी, भले केहू चली आयो, आवा बैठा, आवा बैठा, आवा गे लड़िका बैठा। और माई, भले रहे तैं? हाँ बहिनी, हम तो भले रही, तैं भले है? हाँ माई, ठीक है। भौजी वौजी कहाँ है, देखाती नहीं है? बनावत यहाँ खाना वाना, हम कहन बिटिया आवत बाटे, कुछ बनाई डारावा। दुलहिन, अरे ए दुलहिन, बिट्टी आए बा, लै आवा कुछ पानी वानी। हे दीदी, चल उठ बड़की मामी खिया चली। हे मम्मी, हमरे दुनो मिला जात है बड़की मामी खिया। अरे रह जा बिट्टी, पानी वानी पी ले, तब जाए बड़की मामी खिया। नहीं नानी, जात है अब वहीं पानी वानी पियब। अच्छा जा, जा, जैसे ई मामी घर वैसे वो मामी घर, जा, जा पी आवा पानी वानी मामी खिया। जा तोहरे सब, अब हमहू आउब। दीदी नमस्ते। नमस्ते भौजी, नमस्ते। और भौजी भले है? हाँ दीदी, हम तो भले है, आपन सुनावा। हमहू ठीक है रे भौजी। ये लड़िकन का छुट्टी उट्टी भई रही, हम कहन चली घुमाई टहराई लाई तिनची, नानी खिया अपने घूम टहरी आवे। अरे दीदी, भले केहू चली आयु, अम्मा ढेर दिन से हंसाती रही। रोज संझा के एक दाई कहाई कि बहिनी ना आवती बा, बहिनी ना आवती बा। एक दिन बतलवइया रही तो वह फोनवा करे रहन तोहरे लगा, लेकिन तू कहू कि हम जात हई खेते। हाँ, ट्रैक्टर बलवाए रहन ना, खेतवा जोतावत है, तो वहीं चली गयन है। अच्छा दीदी, बैठा, पानी वानी ले आई। अरे पूछ पूछ लउबू पानी दाना, जा ले आवा जल्दी से। अरे अम्मा, का करी, बहुत दिन से दीदी मोहार रहन, हम कहन पहले जाई मिली आई, तब पानी वानी लेके आई। अरे भौजी, हमहू तैका भौजी और मोहान रहन है। अच्छा 2 मिनट रुका दीदी, हम पहले पनिया ले आई, तब बतलावा जाए अपन हाल चाल। और बताओ माई, जियरा का हाल चाल, भौजी सेवा पाती करत है कि नाहीं तोर? करत ही बहिनी, ये ना कहब करत ही, जस करे चाही वस करत ही। बड़का वलगे रहीन, आखिर ये नहीं तो कुल देखती हैं हमार खाना पीना, कपड़ा लत्ता, दुखे बीमारे, ये नहीं देखती हैं बहिनी, हम कहे का नाई ना। चला बढ़िया बाटे, करे चाही चाहे जे करे। हे दीदी, चल तू ना वही कूलरवा के लगा बैठा, बिजुलिया बाय, हुआँ बढ़िया हवैया लागे और बढ़िया लस्सी वस्सी बनाए है, शरबत बनाए है, कुल चला वहीं पी खाई लिया, पकौड़ी अकौड़ी छाने है। अच्छा ठीक बा भौजी, चल फिर चल वहीं बैठ के खाई ले। चल माई, चल तहूँ खाई ले। हाँ हाँ, चल बहिनी चल। चला हमार टकलू नाती, चला पकौड़ी खाई लिया, मामी बनाए है। मामी, ए बड़की मामी। अरे कलूटा बहिनी, तू कब आयु? इहे अबहीं अउते है मामी। अच्छा बैठा बहिनी, बैठा, बैठा, पानी वानी ले आई। और बताओ बहिनी, तोहर माई ना आए हैं, तोहरे दोनों जने आए हैं खाली? नाही मामी, मम्मी आए हैं, वह छोटकी मामी खिया बैठी हैं। अच्छा झिनकू, ए भैया झिनकू, 2 रुपया वाला बिस्कुट ले आओ दुकानिया पर से ता। बैठा बेटी, हम पानी ले आई। ठीक बा मामी, बैठी है, जा ले आवा। हाँ ना लिया बहिनी, लिया खाई लिया दोनों जने बिस्कुट और पानी पी लिया। अच्छा तो बहिनी, आए हउ तो अब 10-15 दिन रहबे करत जाबू। हाँ मामी, अबहीं 10-15 दिन के छुट्टी बची बाटे, अबहीं रहा जाए 10-15 दिन, तब जावा जाए। चला भले बा बहिनी, भले चली आए, सब जनी घूम टहल लिया तब जाए। आम वाम भदरान बा ऐसैती बगिया में। अरे ऐसैती त अपने बगिया में आम गिरत है बहुत, बूढ़ा धरे होइहैं, दिही ना खाए के तोहार नानी आम वाम। अरे मामी, अबहीं अउता त है, अब्बे खाब आम वाम। नाही नाही बहिनी, तोहार नानी रोज आधी आधी बोरिया आम बीन के लावत हिन अपने बगिया में से। बीन बीन लावत हिन, नहीं कुल घरे खात है बहिनी, हमरे सब नाई जाइत, हमरे सबका नाई देहे यहाँ पेड़ पालो बहिनी, दूसरे के हम भले बीन खाई ली, उनके के हम नाई जाइत। अच्छा, खाए दिए के चाही नानी, का जनी काव, केतना आम खइहैं अकेले। अरे तो बहिनी का करबू, खाई चाहे बहावे, लेकिन हमरे सबका न बीने दइहैं। चलो ठीक बा मामी। अच्छा मामी जात है, अब बाद में आउब। अरे कोइला बहिनी, कब आयु? अबहीं थोड़ी देर भा मामा आयन है। नमस्ते मामा। खुश रहा बहिनी, खुश रहा। मामा नमस्ते। नमस्ते नमस्ते। और खाना वाना खाया? त मामी अबहीं खनवा कहाँ दिहिन? ओहो मलकिन, अबहीं खाना ना दिहु लड़कन का? अरे मामा, अबहीं है अउते है, पानी लाग देहे आए मामी, पानी पिए जात है। पनिया पी लिया बहिनी, चला खनवा परसे दी, खाई लिया। चला उठा भैया, चला खाई लिया, चला। हाँ, लइके जा लड़कन का खाना खवावा। चला बहिनी, चला, दाल भात सब्जी रोटी बनाए है, चला खाई लिया। भौजी, ए बड़की भौजी। अरे बिट्टी, आवा बैठा बिट्टी, कब आयु? आवा तुहू बैठा भौजी। अबहीं है थोड़ी देर भा आयन भौजी, और भले है? हाँ बहिनी, हम त भले है, आपन सुनावा। हमहू ठीक है भौजी, छुट्टी भई रही लड़िकन का, हम कहले चली घुमाई टहराई लाई। अरे भले किहू बहिनी, चली आयू। अच्छा बैठा बहिनी, हम पानी वानी ले आई जाई। पानी वानी रहे दे भौजी, अबहीं पानी पी के आवत है छोटकी भौजी की। अच्छा, त भौजी बियरन वरन डाय देहे कि नाय अबहीं? आ जब खेतवा ही नाय ना एक्को बहिनी, त कहाँ बियरन डाउब? तोहार माई एक्को खेतवा नाय देहे हैं हमका। अच्छा, हाँ, हमें नाय देहे हैं बहिनी एक्को खेत। कुल वनही छोटकन क देहे हैं, वनही बोवत जोतत है। अच्छा, हम तो ना जानत रहे रे भौजी, आज हमका पता चली। नाही, कुछ नाय देहे हैं बहिनी, हमका कुछ नाय देहे हैं। ये एक ठो घर दइ देहे हैं, का जानी कहाँ से। यही आपन बनाई थी, खाई थी, और होवा वही वाली तिनची जगह बाटे, वहीं सरिया बनाई ले है, वहीं भैंसिया बांधी थी। बाकी बहिनी, इतनी बड़ी बगिया बा, उहवा वनही के देहे हैं, जतना खेत बारी बा, उहवा वनही के देहे हैं, और पूरा घर दुआर सब वनही के देहे हैं बहिनी, हमका कुछ नाय देहे हैं, यह एक ठो घर बा। तब बहिनी हमका संतोख बाटे, संतोख बा। अपन कमात खात है कुल घरे, भूखन नाय मरत है। हाँ, उ तो हइये बा भौजी, केहू खाए बिना थोड़ा मरी जात है। लेकिन माई के से नाय करे के रहा, दइ देहे होतिन तुहू का एक आध बीघा खेत, अपन वही खिरची मिर्ची निखरा करत। अरे त का करबू बहिनी, का करबू? जब जेके नियतिये ना रहे त का करबू? हमरे सब कुछ ना होई, हमरे सब कुछ नाय के है बूढ़ा के। जवन कुछ हुए, वनही छोटकनू हुए। हाँ, जेतना वनके सब है, वतना हमरे सब नाय है। का करे, हमरे सब का देइहैं? अरे नाही भौजी, अस बात ही नाय ना। का वनका पैदा किहे हैं, तुहें उठाए कहूँ से लाए हैं? जेतने वनका मइहा बा, वतने तोहरो मइहा बा। लेकिन अब का जानी काहे नाय माई दिहिस। अच्छा, ई कुल छोड़ा बहिनी, चला खाई लिया, बनाए है दाल भात। नाही भौजी, खाबो अब ना, छोटकी भौजी खिया खाए का आयन है। अरे तोहार भौजी नीक नीक बनाए रही होइहैं भाई, पूड़ी उड़ी छाने रही होइहैं, त का हमरे खिया खाबो? अरे नाही भौजी, तुहू जौन बात करत हू, बनाए रही जौन बनाए रही, रायता वायता बनाए रही, खीर उर। हाँ भाई, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भौजी, चलत हई, चलिए बे आउब। ठीक बा बहिनी, चला आयु संझा वाले, खाए वाए जायु। हाँ, हाँ, आउब भौजी, आउब। कहाँ गई रहू बहिनी? अरे माई, गई रहन बड़की भौजी के वारी। हाँ, का कहत रही? पानी वानी देहे रही पिए का कि नाय? हाँ, देहे रही माई, पानी वानी देहे रही, खाए पूछती रही, मुला हम खायन नाय। अब का खाई? बेउरा पहिले नाय गावे लागी, त हमार मन नाय कहिस खाए। हाँ, कवन बेउरा गावती रही? अरे माई, अच्छा ई बताओ, काहे ना बड़के भैया खेतवा देहे है तै? कहती रही कि उन्हीं छोटकनू कुल दे देहे हैं, उन्हीं लइके बैठा हैं, हमें कुछ देहन ना आया है खेती बारी। अरे खेती बारी लिए लायक उनका मुँह बा? कहियो एक लोटा पानी हमका दिहिन ही, कहियो एक रोटी बनाई के खवाई ही कि हमार हाथ गोड़ कहियो मीजिन ही, ना हमार कपड़ा लत्ता छांटे हुए। जे हमार करतबा वका देहे है, घर दे देहे है, अपन रहे कमाए खाए। जबले जियत है तबले जे हमार करत बा, ते लेहे बा। आ जहिया मर जाब तहिया बांट लइहे आधा आधा दोनों जने। अच्छा, ई मतलब हुआ। अच्छा, मने करबो न करिहे, ओ सेतिन में चाहबो करी हिसाबो। हाँ बहिनी, वैसे वनका चाही, फ्री में। भले ना दिहु तब। हाँ, जब कुछ करबे ना करते तो का देबू? जे करत बा वही देहे रहा, वही लेहे रहा। ए मम्मी, हम जात ही बड़की मामी खिया। हरदम ओनही बड़की मामी खिया, हरदम। जा, जा तू ना। ए दीदी, चला गुलगुला छाने है, खाई लिया। अरे भौजी, हमार बहुत जोर गुलगुला खाए के मन कहत रहा। चलो, चलो, परसों खावा जाए। अरे खाए वाए बहिनी? हाँ मामी, खाएन तो। का बनाए रही तोहार छोटकी मामी? बनाए रही खीर, रायता, पूड़ी, कचौड़ी, पकौड़ी। अरे भाई, बनाई है काहे ना। अच्छा, काव करत है कुली घरे? तोहार मम्मी अम्मी कहाँ हैं? काव करत ही हैं? कहत रही अब संझवा के आउब, देखाए नाय परी। वही बतलात तो हईन, मम्मी हईन, मामा है, मामी हईन, वही सब बतलात हैं। काव बतलात रहे बहिनी? इहे कहत रहिन मम्मी नानी से कि काहे ना बड़की मम्मी खेतवा तवा दिही हो, उन्हों दे दे होतुन बहुतिन। हाँ, त काव कहिन तहार नानी? कहत रही नानी कि काव करे वनका दे दी, हमार कुछ कराथिन। अच्छा, त तहार मम्मी काव कहिन? हाँ, त मम्मी कहिन ही कि भले नाई दिहो, जब कुछ करबे ना करतिन तहार त दिहो ना। हाँ, इहे बतलाती रही नी। अच्छा, और ना कुछ कहत रही तोहार मम्मी? हाँ, और कहती रही ना कि अब की हिस्सा मांगे आई हैं, त यही कुल घरे जुट के मारे, कचर दिहे, यही दुरुस्त होइ जइहैं। आही रे मोरी मैया, हो देखा, ये माई आई हैं हमरे घरे झगड़ा लगावे। चलत है यही लागे इनसे पूछ। अमवा खाया भैया? हाँ नानी खाए, बहुत मीठा आम रहा। हे बूढ़ा हे, कहाँ गई तोहार बिटिया? का आय? कैसे तू आए हो हियाँ गुर्रा? पहले अपने बिटिया के बुलावा तो बताई वही लागे। हियाँ झगड़ा लगावे आए हैं? का आय? कैसे कही दीस, कैसे झगड़ा लगाई दी? पहले तू बुलावा उनका, बताई वही लागे। का आय मार गुर्राती यहाँ? कहो बिट्टी, ई बतावा, तू हियाँ आए हो नैहरे झगड़ा लगावे? कवन झगड़ा लगावत? का कहती रही अपने माई से कि अब की हिस्सा मांगे हमका? मारे आए हो तू हमका? के कहत रहा तुमसे? कब हम कहन है? है तोहार बिटियावा कहती रही ही। का बताई बहिनी, ई कलूटी एकदम हमरे खानी बा। जैसे हमरे पेटे पानी नाय पचत, वैसे यहू के पेटे पानी नाय पचत। गए भतार काटी बताए के चली आई चुंगली लगाई के। अब इनका कलूटा बाला भाई मारा बाज। कहो तू हमका मारे ही आए हयू, बड़ी मारे वाली बनी हयू। नंदी हुआ तो नंदी खान रहा, ज्यादा नेताइन बने कोशिश ना किहू। अरे का बा रे झिनकुआ के माई, का बा मार चिल्लात है? ए, ये नहीं तोहरे बहिन जवन आए हैं, लूका लाई। आए हैं हियाँ हमका मारे। हे बूढ़ा, समझाए दियो अपने बिटिया का, नैहरे आवे तो हिसाब से रहा करें। नंदी हुआ तो नंदी खान रहे, ज्यादा यहर वहर करे कोशिश करिए ना तो फिर ठीक ना पड़े। अरे का बा, तुहे मार गोली मार दिहन मार, यहर वहर का के है? नाही का करे कही हो कि अपनी हिस्सा मांगे है तो कुली घरे लाठी लेके मारे, बल भाई कूचा। और का, जब कुछ करतू धरतू ना माई, हमरे सेवा पाती ना करतू तो कैसा हिस्सा? हिस्सा का अपने ऐसी तैसी में, तू आए हो हियाँ हिस्सा बांटे। धरे रहे कहि दिया तोहार माई हिस्सा, लइके चली जइहैं जमथरा का, जइहैं लादे जइहैं। और का लादे जाबे करे, जब कुछ करबे न करबू हमरे माई का, त फिर तुमका हिस्सा दइ दे। नाही, नाही, धरे रहे तोहार माई हिस्सा, नाही तू ही उठाई लइ जाई, हमें नाही चाही। आज जवन कही कहि दियो, दोबारा कहियो ना, नाही फिर जान लियो हमसे बुरा के होए ना। देखत यह बहिनी, भतार काटा नाही त आए हैं हियाँ झगड़ा लगावे, न कहब न सुनब कुछ। हियाँ हिस्सा बटावे आए हैं। पहले आपन देख लिए, न सास पतोह में पटरी रहे, न देवरान जेठान में पटरी रहे। आए हैं नैहरे में आग लगावे। हाँ? हाँ?